यह बानर कूद कूद पूरा टीना फोड़ डारिन। अब सोचेन कि एक सीजन पार होइ जाए तो अगले साल नवा धरी। ऐसे का बरबरात हो अकेले? इहै कुल बनरवै फोड़ डारिन टीनवा। कहत रहन घरा बनवाए न लेतो एसो ई ठंडिया महिया। तब कहाँ उतना पैसा धरे? मने दूसरे के मेहरारू में देखा तो पक्का में रहतिन, हवा बयार नाय लागत हमरे लोग। जब से तू आयु, जब से हम तुहैं छोड़ के कहूँ गएन देस परदेस? तो जाबो तब्बे तो बनी ना। तब कवन मेर जाई? एतना गोरहर मेहरारू छोड़ के कहाँ जाए जीव कहत है, एक तो ठंडी। और तो जाबो नहीं तो कैसे घर दुआर बनी? हम जाब नाई, चाहे पैरम घुसर के वल्ला रही, मगर जाब नाई ठंडी बर छोड़ के कहूँ हम। हम ना रह पइबे, केहू से उधार उधार लइके बनवाई लू घरा। के है जमाना में उधार दियत है? अरे केहू से लइ लियो, है नहीं। कैसे ले ली बताओ? बिलान दास से न लइ लेते हो। वो बिलान दास कर्जा दी? ओकर बाप इतना हरामी है? काहे ना घर खंडारी आज संझा सुबेरे। तो एक दई मांग के तो दियो खो। का मांग के देखी? और भाई कहाँ रहे हो? अरे गए ना साँड़ हाँके यार। अच्छा, अच्छा, तो बहरवा चलाओ, नहीं लाग जाई तो फूट जाई मुड़वा। मुड़वा फूट जाई? ये बनरवा है ना? हाँ। कूद कूद मारिन पूरा टीना के गांड मार ली। कहाँ करे गांड है भाई? अरे भाई, बात के चलन कही थे तब तू गांड हेरत हो। तो तू ही तो कहा था। अरे टिनवा जब मारिन कूद कूद फोड़ डारिन। हाँ, तो इसका फोड़ डारो तो गलत बात काहे कहा? तब होके मतलब ई है बाबा। लेडीज खड़ी ओकरे सामने गलत बात करत हो। तो लेडीज मतलब का हमार मेहरारू होय ना? तो तार मेहरारू तो चाहे जे जौन इच्छा कइ लिया है। बिलान दास, फरके रहो भाई, हमें बुरा लागत है। मांग न लेते हो। का? वो यह घरा बनवावे के रहे तो कहत रहन कि अपने मर्द से कि उधार ले लेतो तुहीं से। हाँ, के मांगे? तू ये कि तू? हम ही चाहे जेका जान लियो। हाँ? चाहे जेका जान लियो। हम ना जाना, तू कालिया हो। अरे, तो पैसा घुमावे मतलब है कि काला पीला मतलब है यार? हम देब तो भौजी के देब, काहे से हम मांगब तो वो दे दे। हाँ। तू दे ना पाइबो। तो भौजिन का दे दियो। हाँ, ठीक है, हम एक दे लेकिन जब मांगब तब दे दियो। हाँ, ठीक बात है। केतना चाहिए हो? कितना लाग जाए? अब 1 लाख रुपया दे दियो और फिर घरा बनवाए के बाद मा, हाँ, फिर हम दे दिया तुम्हें। तो जैसे गूगल पे वो क्यों चलावत? हाँ, दुल्हन हमार चलावत ही, पढ़े लिखे ही, पियलम पियल भैया। अच्छा। तब खूब पढ़िन नइहरवा मा। ई का हो बिलान दा, टेक्का लगाए खड़ा हुआ था? अरे बाबू, टेक्का ना है, ओका संभारे परत नहीं गिर जाई। अच्छा, अच्छा। थूनी लागत हो अम्मा। तो एक काम करो ना, अपने बप्पा से कह दियो ना कि एक ठो खुराई बनाई दी। हाँ। और खुरैया बांध दे वही पा, ऊपर आई के, और करिहैया मा लपेटे रहा करो। नाई बाबू, अस नाई ठिकाई, वो कस जाई तो बाढ़ी पौड़ी ना आई, जैसे थाम नीचे से लागत है हरदम तो जरूर। अरे अब तोहार सामान हो, चाहे थाम लगाओ, चाहे थूमी, हमसे का मतलब है? इसके से ना आई जाई, इसके से ना आई जाई। हाँ। नंबर से जाई। तो नंबर ले लियो। हेलो, डायल कर दी। हम बोल दी? नाही, डायल कर दी। अरे, कह दी बना। 983864 भोला 32 वही तो रहा। हाँ, हेलो। तब का हो? फिट है? हो ले तो प्रोसेसिंग में चला गया, अब पहुंच जाए 1-2 घंटा में, फोन के पूछ लिया जब पहुंची तब। अच्छा, अच्छा। हाँ। तो ये प्रोसेसिंग का मतलब का होता? मतलब पैसवा गए तोहरे में जाई। अच्छा, अच्छा। अटक गवा बिचौं में कहूँ। हाँ। तो कब हम बार बार पूछे के पड़ी कि इनके में गवा कि हमरे में गवा। अच्छा। तब जाए मिली। तो भेजो तो इनहीं में जाई ना, तोहरे अभी फिर वापस कहाँ जाई? वापस ना, इनहीं में जाई। हाँ, तब इनके में जाए जो ठीक है, जाता था। हाँ, चल, जाओ। है। ना भैया? देर हुआ था। हाँ। हाँ। जाओ, हम तोहार घरा बनवाए के बाद में, हाँ। आओ, जल्दी जल्दी लौटाए देबे। अरे कौनो बात ना है यार, भौजी लीन, भौजी से मांगब, तुमसे हम कहबे ना करब। अरे उनके जब इच्छा होई तब दई दे। ना, दई दिहो, कौनो प्रेशर वाली बात ना है बाबू। मगर रोज रोज अब कहा तो बतवा तो फिर टेक्का लगाए खड़ा हो ना, टेक्का ना लगाओ, जाओ। हाँ, तब यही कही है ना। ठीक है। अरे आँखिया फोड़ डरबो बुढ़चोदी, टेक्को बड़ा सरियारिक लिहा हो। अब पैसा तो पाए गए 1 लाख। अब बनवाए लो घरा। हाँ, तुअर जबान नाई काटिन ने। तो काहे कटी है? हाँ। कहत ना रहिन कि लई लो नहीं से। हाँ। तब? अच्छा, तो एक काम करो ना, का? चलो तू घर मा, हाँ। अब हम जाई पता के आई भट्ठवा पा ईंटा ऊंटा का। ठीक बा। और ले आई, और शुरू करवाई दी बिरचुआ दी। चलो। ए भौजी, का भा? कहाँ गए भैया? अरे, ई कहूँ गइन रहा। भट्ठा प कहा रहे चले के, तो हम आए गए फिट होई के, कहाँ रह गई? तो वही गइन होइहैं शायद, तो मैंने गए हैं। मने तो हमें बोला के अपना चला गए। अब पता नहीं, ई तो नहीं बताए ने कहाँ गए हैं। कोनो काम रहा का? अब कमाओ है, भट्ठो जाए रहा, हमें ना पता तो ना हो, चलो बैठो घर में, का करिए भैया, तब गए वही कोनो। तो कुछ बताए कि नहीं? और बिलान दास? बढ़िया है वो, का बात है? ठीक है गोबरे भाई, जाओ तू बवादी में आओ। जाओ, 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 निकलो। और भौजी? बढ़िया बात है। कहाँ गए? वहीं गए रहा ईटा खत्ती, भट्ठा। अच्छा, अच्छा, ईटा काम रहा? हाँ। पैसा घटा तो नाहीं है? घटा तो नाहीं है, अभी कौन बताए कि घटा है कि बढ़ा बा। रतिया में 2 बजे तोहरे लगे फोन मिलाएन तो तू उठायू नाहीं। तो सोई गवा गए रहा हमरे लोगन। दोनों जने इकट्ठे सोवत है? नाही। हाँ। वो तोहार भैया जौन बहरे सोवत है, हम घर में सोई। अब नाहीं करत हो कुल ना? नाही, अब उमर होइगा, अब का कुल कही जाई। हाँ, हाँ, उमरिया होइ गया, अब तो बूढ़ा होइ गया, तो कहाँ बहरे वाला तो है कि ना? तब और का। लेकिन अबहीं तू जवान दिखाई पड़त हो। अब तो हम तो हइये है। तो फोन उठाई लिया करो। अब आज सोई गए ना, देखो, तो का करी? एक का जबान कहू, तुम्हें 1 लाख दे दिहन। अब हमरे पप्पा जान पावे ना, हाँ। तो ऐसे गड़िया में हेतना बड़ा खोस ना दे। तो कैसे जान ही पइहैं। तब समझाओ बतिया हमार कुछ। अच्छा। हाँ, जैसे बूढ़ होइ गए, उनके सिस्टम लॉक होइ गए। अबहीं हम जवान हन, हम फिट हन, तब समझाओ। हाँ, समझ गए। हाँ, तो समझबो काहे ना भाई, समझदार ही हो और जवान ही हो, नैहरवे से आज हियाँ तक करत कुल चली आई हो। करबे ना। हाँ, तो वही कही थे ना, नहीं बीमार रहते बे मर जाओ, काल का मजा ना उठाए पेबो जिंदगी का। हाँ, हाँ। हाँ, तो मजा उठावा जात, हम चली थे, अब आई फिर मिलब या फोन करब, उठाए लियो भौजी। हाँ, फोन अब उठा पैसा कौड़ी काम लागी ना, एक चक्कर फोन कर दियो ना, हजारों भेज दियो, हाँ, करोड़ों। ठीक है, ठीक। खेतवा तो कुल बेच दिया भाई, चलित है। सुबेरवे के निकरा हुआ, लेकिन इनके ई नहीं बिलगात बाटे कि घरे चली। तो बनवे सगोरित बाटी, खाना वाना एकदम ठंडाई गवा है, इन्हें कोनो काम धाम नहीं बिलगात है, खाली घूमे। कहाँ रहे हो? तू दुआरिया खड़े होके का करत? ये तू ही का गोरत रहन, कहाँ रहे हो तू? अच्छा, गए नहा गोबर घरा। हाँ। हम कहन कि जौन है, चला चला सथवा ईंटवा लावे में यहाँ। अच्छा। क्या जानी कहाँ रही गोबरे गता? तो अपने घर आई रहा। आवा रहा? हाँ। कब? अभी तो बहनवा आवा रहे। अच्छा। चाचा, कहाँ रहे, कब भना थिए रहे थे तोहें? चला गया ना तनी कामे। हाँ। दुई ठो मजूर हियर आए। कि एका टिनवा नवा के ढकेली भैया? तब मिले कि ना? मिले। तो चलो ईंटवा ले। हाँ। आओ जौन है, वहीं तोहरे जमीनिया में ना होई गिरवाई दी। अरे कौनो बात नहीं। हाँ। ढोए लावे कोई फिर। ढोए लिया जाए, हमरा दोनों परानी जान लो, जेसीबी हो जाबे। बस बताओ, खटपट, खटपट लाइक पूरा ईंटा मुहारब कर लिया भैया। अब बिलान दास का बुलाए रहे हो? ना, बिलान दास का अरे वही आवा रहे पूछे पैसा पहुँची गवा कि नहीं, तुम के ना पहुँची गवा। आए रहा? हाँ, वो पूछे ही खातिर आए रहे। अच्छा, अच्छा। आए रहे, जब जैसे आए तैसे भाभी कहीं जाओ घरे तो हम चला गए भाई। अब देखो, अब सबके सामने कहबो कि पैसा ले आना तो बेइज्जती नहीं हुई? हाँ, हाँ। तब? नहीं, नहीं, कौनो का माख ना की हो गोबरे। अरे कौनो बात, हाँ। हम तो चला गए कि जैसे कह दीन कि जाओ भैया, तब? हाँ। तो ई ना माख दिहो कि कौनो मने तुहे दुश्मनी से भगाई। नहीं, नहीं, हाँ, तोरे हमरे घर का मनई हो, हित मनई हो, तब? घर बनवाए लाला, मदद कर दिहो, ईंटा गारा करवाए दिहो। अरे पक्का। हाँ, तब जैसे कौन ईंटा ले आई हो? ले आओ कौनो अच्छा ईंटा। अव्वल ले आई कि दुआयम ले आई कि पीला ले आई? हम तो कहते गोबरे पीलवई सस्ते में निबुक जाई हो। गड़िया मार जाई घरा का दुइया सलिया में। यह बात है। तब का? दुआयम कौन ईंटा हुए? दुआयम नाई, दुआयम भाई। बाऊ रही, पता नहीं कहाँ अकल ना है एकरे दुई पैसा का है। हम तो कहते 2 महीना लगाए तो भट्ठो पर पूरा सीख जाए। अरे अब भट्ठो जब काम करे। नहीं गोबरे, अरे इतना सुघर मेहरारू ही भैया बहुत नसीबदार पावत हैं। हाँ, हाँ, तब। हाँ, हम भले करिया हन, तब मगर मेहरारू देखा था, घर में अजुअर के रहते हम साहब पर हमारे घर में ना आई बला बोलब लाग। हाँ, खाए पिए को तो का खड़ियाए दी थे। रोशनी, अरे रोशनी। दादा। तब कब चला था भट्ठा पर? अब चलो भट्ठो अब ना। हाँ। ये सलाह लिया रहन कि जैसे इटवा कौन लवाई, तब कहा थी चाहे जौन ले आओ, चलो अपने मन के लदाए लाई। तब का करे? अरे अच्छा चलो ईंटा ठीक, लेके आओ, ठीक है, तब। हाँ, तब जाई थे। ठीक बा, आओ। कहाँ आई? कुछ नहीं। अब उकुल अबही ना करो, अब उकुल ना करो। कौनो काम रहा भाई? नाही से खाली कही दे रहे, जाओ। हाँ। रहा जो रात में करो, चलो। साल तुक्का जान के एक ठो लड़का खड़ा है। अरे जाओ। बस आओ, आओ, धांधी रहा थी हर घड़ी यहाँ। खाना खाए कहत रहे ना। खाना खा जा रहे हो? तब बहरवा तब जब मन कहे तब खा के हमन तौले खा गया। तो ठीक है, जाओ। हाँ। फिट रहे हो बे, आई तो खाई तो चटनी पीसे रहे हो। हाँ, ठीक। हाँ। अरे दम वहाँ हेरत हिन। बिलान दास भैया। हाँ। अरे, एक ठो खेत मिला रहा यार, तो बहुत बढ़िया फिटियान है। खेत बारी अब का करबो बप्पा, इतना खेत है। अरे यार, बहुत फड़से मिलत है, ले लियो का कौनो मिलत। अच्छा। अब अच्छा का हो, का जोन तो ले लियो ना, जब फड़ से मिलत है तो फड़ दे के ले लियो। अरे वो फड़ नाई भैया, पैसा से मिलत है। अच्छा, हम जानी कौनो फड़ चला है, नवा किस्म पैसा खातिर। हाँ, बगैर पैसा दे के आने के बैनामा लिखी। कालिन करवावे के है, वो जौन तोरे खेतवा में भैया 1 लखवा डाले ना, ओका जाओ निकाल लाओ और काल चलो करवा लिया जाए। 1 लखवा तो बप्पा वो एक दिन बीमार रहे, अब बहुत इमरजेंसी रहा, अपार रहा, दई दिहन है, तो कहनी कि तुम्हें दई दिया। अरे सार, तू बगैर हमसे पूछे 1 लखवा कहाँ दे दियो, कौना कहिया? अरे एक मिल अपने मौजो खोए बहुत अपार रहा, मर जात भाई, ओकर ऑपरेशन कराओ रहा गुर्दा का है। मारो मिटाए दो, हम ना जाए कुछ, जाओ का 1 लाख लेके आओ। तब कहाँ दे दी? ओकरे भैया ना है, वो कहा थे कि जब कोनो मेर बटोरा, अब वही ओकर भैया दवाइया चला था कम पर गवा। मारो साथ तो मिटाए दो एकदम, और कोनो करम का हम ना छोड़े। अरे तोरे दर्द है ना है, 15,000 रोज बेड के लागत है हुआ। चाहे 50 लाख लागे यार, सब अपने में बाझा है, हम दूसरे में बाझा है। ना, हम यही मेर का नाई कह पाई। हमरे सामने जब केहू यही मेर का गिर जात है ना, या गरीब आदमी हमरे नाई देख जात बप्पा। चला जाओ, लइके चलाओ पैसा ना, बम मार के जुतवा निकाल के अब बम कहाँ से ले आई पैसा जब दई दिहन तब? जा लइके आओ साले। पैसा कौड़ी बप्पा ना लाई पाइब, हम जाई था। तू लइके आइबो चाहे जहाँ से, ना घरे देखाए ना पड़े तू। यार, आजकल का लड़के यही में रहे कि वो देखो, बगैर बाप से पूछे पैसवा क्या ने कहाँ दे दी। अबहीं तक ये भट्ठा से ना लौट के आए, ई ना कि खाना खाई ले तब जाए, अब खाना वाना सेराई गा, अब ये कहिए कि चलो गरमा के खाना दियो। जीव कच्चा एकदम कई दे बाटे हमारे नहू, कहन खाई लियो, तब तो बड़का कहत जब मन कही तब खाबे। का गुस्सा नहीं भौजी? अरे वो नहीं, तोहार भैया जे बाटे एक जने। Oh no! कहे ना खाई लियो तब जाओ, अबे तक भट्ठा पर से ना उनके। का उन्हें खाना वाना खाए कहती पूछत हूँ, जब कौनो काम लायक है ही ना। अरे मैंने जो काम लायक रहते ही खाना देख चाही। भौजी, उन्हें कम खाना दियो, मजे मजे में मारांगे। नाही दादा, हम राड़ हो जाब वहीं। आज हमरे जीव के साथ साथ होई गवा, का बताई। का भवा? वो है तुम्हें पैसा दे दिहन। हाँ। बप्पा कहूँ खेत लिखावे जा रहे। अब झूठ बोल देन, अब कहते घर में तुम्हें ना जाए दिया, भाई भाई, आओ। घर में कैसे ना रह दी हैं? कहा थे कि ना रह दे भाई, वो तो तोहरे वाला के मुँह में खाल, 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 खाल मुँह। अरे ऐसे ना करिए, जाओ। अरे ऐसे कहीं नहीं करब, तैयार रहे वही लागे, लेकिन कहा हम भाग बड़ा हरामी बाप होई तब तोहार। हरामी तो हइये है। लेकिन अब जाए ना दे, अब भाभी बताओ हम कौने दुनिया में जाई? तू ना समझे तू बात का। अब तोहार भैया ना होते तो कही थी ही रह जाओ। बातचीत करी थी, कुछ चक्कर भवा ना है कुछ। अब बताओ का करी, 1 लाख रुपया हमार डांड जात है। दे देम ना तोहार। कहिया देबो? अरे दे देब, अब हम इस पैसा मांगबो तू। अरे दे दियो, जब मना होते ना दिक्कत है। वो तो हमहू कही कोनो परेशान ना है हमार तोहार। हाँ, तब यहाँ देखो, ई बार बार कटवाए लो थोड़े कहीं, नीक लगबो। ये का कटवाए ली? ए भाभी, ये का बिलान दास? अरे वह आए रहे बाबूजी से पूछे कि जैसे इटवा कौन ला है, अउगल ला है कि दोयम लइका है कि खड़ंजा वाला क्यों आवत है? तो तू वह इटवा गिरत है, वह तू भाभी से का आए पूछत है? हम ये बतावा रहे कि पीला ना लाए, ओकरे बाद चाहे जौन लइका, उन्हें पीला एकदम कमजोर हुआ था। अच्छा चलो, चलो, वहाँ हुआ बुलावत। ऊ कहा रहे भैया बुलावत है तुम्हें। हम्मे? हाँ। अच्छा ठीक बा, चलो आइत बा। अरे अब चली गई है, बताए दी कि जैसे पीला के पहचान का है। तब ठीक, हम जाइत है ना, जल्दी आओ लेकिन। ठीक बा, अभी ला ना भाई, चलो तुम सथवा यार। अरे बताए दियो भैया, ना जान पे है तब नुकसान लाग जाई बाबू। अच्छा चलो बताए दियो। अरे उ टरकाव रहन, पीला लाओ चाहे उगल लाओ, उसे ना दिक्कत है। आ जाई तब, करती हम। हाँ, तो आऊ तो नहीं, कौन दिक्कत बा? अरे, तो उहे कहित ना। ठीक। अब घरे ना जाबे। हाँ। प्रधान वही पंचायत भवन बनाए है। हाँ, अब हाँ। वही वल्ला। अब वही तोहरे रहा। यहाँ आई, जब फोन करब। हाँ। और नहीं बगलिए पंचायत भवनो चली आओ करो काई दिन। नींद के नाई, वहाँ नाई ठीक पड़ी ना। गोली दे दियो, काली आवाज हो जाए। बस चली आवा करो। आधा घंटा काम है, फिर चली आवा करो। नाही, उ कुल हमरे बस की बात ना है भैया, हम वहाँ कुल ना आए पइबे। तब कहाँ? घर ही आओ। घर है? हाँ। यही रूमो? हाँ। अब कहूँ तोहार मर्दा जाग जाए तब? नाही जागी तू, आओ। हाँ। हाँ। तब ठीक है, आज पक्का जाने रहो। ठीक है। ठीक है। चली था तब, हाँ? हाँ, ठीक है। यही पाता था टार दी, यही गिरवाई दी, और नियरे है घर से, फटाक दे ढोए ले जावा जाई। ए चाचा, हे। हाँ। यहाँ का करत हो तू? का भाई, गोहराव नहीं उन्हें? गोहरान के तरह गोहराव भिड़ा है दोनों जने, बिलान दास, कुछ हमें दुख लागत है। बिलान दास? तब का? हमरे घरा? ए, त हाथ पर हाथ धरे, ए, त बतुआत रहे, पता नहीं का। हाँ। तब? अबे ही मेरे कुल हुई? तो वही पैसवा के चक्कर में आए रहा हुई हो। तब पैसवा के चक्कर में आए रहे, चलो पैसवा के चक्कर, लेकिन ये हाथ पर हाथ धरे के कौन जरूरी है बतुआ? अब पैसा मांगे तो तुमसे मांगे ना। इहो बात सही है। तब मेहरारू मांगे चाहिए पैसा उन्ना? नहीं। तो तू देखो अपने आँखी। अब भाई, अब ही समझ देख का आई था वहीं दरवाजे को लगा बैठा रही। हाँ। तब, अरे मानी था कि वहीं जवान है, लेकिन अब ये मेरे करे चाही कि इधर उधर मुँह मरवाओ। बिलान दसवा है तना बड़ा हरामी निकरा हो। अब ओका तो तू जानो, हम का जानी, अपने तो घर में घुसेर घुसेर बैठा। अच्छा, चल कौनो मेर हम पनिया एक उनसे पूछित है। नहीं देखा थी छोटवा? ऐसे वही दिनों रहा था, पता हाँ, नहीं का गड़ बहाइ देबे। चल आवे दे ईंटा, गिरी चाहे ना गिरी। यही बता दो। चल पहले मामला देख। आओ। हाँ, आओ। कहाँ गए रे? का भय? ये बताओ हमें, यहाँ रहो। का देखा तो भाई? हम जानी घर में बैठा घर के। अच्छा। बैठा बा घर में हियाँ? बाहर हो जाओ भैया, गोबरे, बाहर हो जाओ। हैं? हम कुछ, हम इन्हें महतारी समान मानित है। नहीं, नहीं, नहीं। औ कहाँ है वो चबाई कूद कूद जात है वो? अब का करा, झाड़ भरे गइल है तो मजाबे करी। ये बताओ भाई, ये बिलान दास हमरे घर का करे आवत जात है? आए रे, कहत रहे कि पैसवा हमार लौटाई दियो। पैसवा लौटाई दियो? हाँ, तो हम कहेन कि आपन लइ लो, बाद में अभी ना आए हैं। तोसे हम कहेन ना कि का करे पैसा कौड़ी ली, वही करकच किहा रही हैं। एक तो नवा उमर है ओके, तो उमर से हमें कौन लिए अरे, उमर से बहुत लिए दिए थे भाई, हम तो जानी थे कुल मामला झेले हन। अच्छा। हाँ, नौ के उमरिया ले, हाँ। जैसे तनी भर देखिन, हाँ। सुघर सुशील, जैसे सारे लाख 50,000 दे दियत हैं, उ चारा बहावत हैं। अच्छा। जब चिड़िया चारा चुनी, हाँ? तो जाल में फंसी, समझियो कि नाय? समझेन। हाँ, तो हमें शक लागत है। का? देखो, तीन पीढ़ी खानदानी मा ऐसन कुछ नाय मामला भय रहा। अगर कौनो बात होई गए, तू हमें विश्वास नहीं, हम पे बताओ। हम विश्वास तो अपने परछाई नाहीं हम करित है। कवन कही से? कवन कही से? गुस्सा लागत है तोहरे ऊपर। काओ? ई तू का समझावत हो यार, मारे चाहिए तो थोपी तब हुआ। दहिजरू क पोता हमरे घर में आग लगा, हमरे दुनो परानी के खुशी नाहीं तोहे देखे जात का? हथो फथो धे के बतुआत रही कि ना, इतना बताओ खाली बात। अरे अब भगवान, हम गिरे लागे रहे तो हथवा पकड़ ली रहा। अब देखो गिरे लागे। माने तू मूसा घन मोटान ही है, कवन मेर गिरे लागी रहा? तब वो है तो। कवन में तो है, एकदम नहीं रहे। बैठे, और बैठम कौन मेर के गिरा है? अब मैं याद ना है का कहना पता धरे रही, हमें का ना बताई सकित, लेकिन ई दहिजरा पूत के बात ना मानू, ठीक बा? नाई हम मानी का है ना, वो गोबरा हमें कहियो नीक सलाह सिवाय बेकार सलाह नाई देता। अच्छा, तब्बे घरा बनी गा है। घरा बन गा? वो तो कही, वो सोचत बा कि ना बने, झगड़ा लगवा दोनों परानी में। देखत है यार। गोबरे, अच्छा, झूठ बोलत हो तो बताए दो भाई। झूठ बोलत घरा थाना बना खोते यार, तो इधर जाते एक बात बताओ, इतना दिन से हमारे साथ रहते रहे, हम कहे झूठ बोले तुमसे? नहीं, झूठ तो नहीं तो बोले। आज कैसे बोलत झूठ? कही हो, रात बिरान नहीं झूठ बोली हमसे। हैं? तब कहियो जब दाबी तब पता चली, जब तो रंगे हाथ दाबी। पकड़बो ना तब पहचान पाइबो तू। हुआ। कहा सुना नहीं मारत हो भाई। ऐसन कोनो बात हो तो बताए दियो। ऐसन कोनो हम घर ना बनवाए गोबरे। हम पैसा उनका लौटा दी सार के, हमरे घरे आवाजाही बंद हो जाए। हाँ, बस। हाँ। सबसे ठीक रहे। अब भैया कटराली ईटा आवा है। तब का? देखो, बस ये ईटा हम गिरवा देब चाचा यार, तू है कई हजार ईटा चाहिए अपने जिम्मेदारी पर। नहीं भैया, हम यही में ना घरे ना बनवाई जो ठीक है। कुल मिला के मेहरारू सौंप के पैसा नहीं ले पाइबे। अरे ठीक। हाँ। ऐसन कौनो बात ना है, परेशान ना हो, हम पे विश्वास रखो बस। हाँ। हाँ। ऐसे विश्वास रखो कि अपना जाओ इधर उधर गाड़ मराओ, हियाँ गुटुर गूं करे। अब गुटुर गूं का यार, अब तोहार सुनी कि हकै सुनी, अब एको दिमाग नहीं लागत है हमार। का चाहत है, का कहे चाहत ही ते? हमार कहे मतलब है कि गोबरा हमसे कहिस कि चाचा हो, दुई दिन हम आयन घरे, दोनों दिन बिलान दास का घरे पायन तोहरे मेहरारू लगे। हाँ, तो यही साथे रहो, हम जात हई। कहाँ? ये लिबिर लिबिर करे ना आई काम चली, तू जात हो, कहाँ जात हो? ले जा अंदर रख, चल, हाँ। मनई बन जा। सही या गलत बताओ कि हाँ, आए बिलान दास? बिलान दास आए रहा ही कहित बा, लेकिन कुछ करी ना है। अगर कुछ जैसे किहिन हुए, हमार कहे मतलब है, हाँ, वही तो घर का इज्जत घर ही में है। बताए दो, बताए दो, अगर कुछ किहिन हो, हमसे बताए दो, हम उन्हें हाँ, हाँ, वो पैसवा खत्ती कहत रहे और कुछ नहीं कहिन है दादा। तो काव कहिन? हाँ। पैसवा खत्ती काव कहिन? कहिन वो बप्पा हमार मांगत रहे तो हम कहले, "भाई, दो चार दिन रुक जाओ, अपन दे दिया जाइए।" अच्छा। तब और तो कुछ नहीं कही ना? और का, ये कह के चला गए। तब का गोबरे होता ना कहे, का होत हो? हैं? तो ना कहे कुछ ना होत भाई, जब कहियो चाय पी तब जान पाइबो। बड़ा हरामी है ये। हाँ। आग लगाउना काजनी का, हमरे घर दिखाए ना पड़े आज के बाद से, तू बता देत बाटी। हमार लाओ ईटा जौन गिरवान है, पैसा लाओ। जो मैं भगावत हूँ तब का यार? नहीं, वही भगावत हूँ, हम तो नहीं भगाई थे। उनके का धरा है घर में? कुल हमार हुआ है। चलो जाओ घर में, हम देखी ना आज के बाद। हाँ, ठीक है। जाओ। मानो चाचा बतियार सही। सुनो, गोबरे तुम्हें बताई, यहाँ आओ। एक काम करो ना, हाँ। कि जैसे शक तुम्हें बैठत है, हाँ। तो हम अब जाइत है कही के, हाँ। कि जाइत है हम खेतवा में लेटा है, हाँ। और तू यहीं कहूँ गतान ना हो। बस, और बस, बस। कुल दूध पानी अब ऐलान कर लिया जाता है। बस। हाँ? हाँ, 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 ठीक, ठीक। तो कब से गोरतन कहाँ रह गए रहे हो? अरे, रस्ता में यहाँ वो धरना प्रदर्शन हुआ रहा, हम बाज गए। धरना प्रदर्शन? हाँ, तो कहूँ कहीं आए नारा गए, लगाओ। मार को तो 500 रुपया पे, 500 रुपया पाए ना। अच्छा। ओका कहती, "तुम्हें हम सामान ले गए।" तब है? ना है भाई, तो ना है, कहूँ गा है। तो हाँ, रुमवा तो ठीक ठाक है, कौनो दिक्कत ना है। यहाँ साथ। अब थोड़े दुविधा हमें लागत है कि कहूँ केहू दिया खोद के। का देखी है के? नहीं, बड़ी दीवार है, सब वाली थी ईटा। हाँ, वही काली वो हमें तनी देर लागत है बस। हाँ, वो ना आई है। अबे ये गए हैं तो कहाँ से आई थी इतना जल्दी? अच्छा। तब? तो चली। चलो तो। अब जाई था चाचा के रंगे हाथे पकड़वा के लेके आई था, माने ना रे बतिया। हे चाचा, वह देखा अंदरवा घरा में बला के लेके। सही? तब का? चलो। आओ, चलो, वह देखो, देखो, बुलाओ, कहाँ है? साले छिनरऊ, एका बाहर साले का हरामी तो। पकड़ लो, हुक्का तो। ले आ बाहर। बाहर आओ। ले, उतर ना। छिनरा साले, यही खातिर तू पैसा दे रहा, साले छिनरई करे खातिर। अरे, सुन ना बतिया भैया। ए, बांदर नवा, यह कह रहे कि कुछ नहीं करी थे हम। हरामी। ना मारो, ना मारो। कहाँ जो? भाभी, ना मारो, हाथ ना लगाओ। तोर कैसे जरूरत है रे हमरे घर में हारे सारे? हाँ? बोले देबो तब तो बताई। मना है का अगला अंदाज दाब दी मर जाओ तू वही लागे। हम पैसवा गए ना, ओमा देखे कि जैसे कहीं ना भेजब तो ऑनलाइन ही भेजब, तो इनका गूगल पे हुआ खराब हो गया तो पैन कार्डवा उ कुल लगा। पैन कार्डवा चुअदव के घरा में जात है चेक करे, बाहरे ना चेक कर पाए रहा। हम बगलिया से वह हम रही जात रहा। का? यहीं बगलियो खड़ा होइके सुने रहा पूरा, कह रहा केहू ना है, चल चाप दी। हे बाबा, तू लाठी ले आओ, सारे खेत में हम तरुआई के। नहीं। और ऐसे लठिया लगा दे, दाब दी मर जाता। नहीं, कालिया बाबू। छुट्टी हो जाए बाबा। कालिया, कालिया बाबू काहे, काहे? कालिया कहबे साले, हरामी। अरे छोड़ दो बाबू, गलती हो गया, गलती हो गया, पूछ ले, हम कुछ करे ना है, पूछ लियो। पूछो। मारो ना कहीं। हे, करे ना कुछ। आए हैं कि बुलाइस रे? अपने आए हैं। बुलाइस रहा तो नहीं बुलाई रहा? पैसवा मांगे आए रहे। अब देखो, हरदम यहाँ, हाँ, हाँ। देखो। पैसवा, पैसवा, पैसवा धरे ही हरामी। मारे तू पादर रहो, हमार नाक काट लिही सी। पता नहीं कहाँ बैठे रहे हरामी। नहीं बताओ कि तोरे मेहरारू बादर राना ना हो, हम तो जाने मन कही दिया रहे। बादर राना नाव ना है, बिलान दास, तू चला जा पर। बादर राना नाव ना है, साले। दाब दे मर जाई है तोहर। तोहर बप्पा जब बाबा बाप के ना छुट्टे हो जाए साले। क्या गोबरा, एक काम करते हैं। हाँ। लाई, वहीं लेते थे सारे का बांधी थे ना? हाँ। आओ, के बाप का बुलाओ। आओ तो पहले बन्हा लेता। हाँ, बन्हाओ सारे के पहले आओ। लाओ। हमरे ना बुलाओ भाई। हिले ना छोड़ ना, दाब दे मर जाओ बगल फरवा। इब गो का मेरे फालिस मारे। वो सरिया परा है। सरिया तू अदाओ, सरिया परा है। तोड़ दियो, तोड़ दियो। तोड़ दियो। मने सार हो। ना हाथ लगाओ बाबू। ये बताओ कि तुम्हें हमारा इज्जत मिला रहा? नहीं। हाँ। और बहुत जन के इज्जत है। तू खाली 1 लाख रुपया दे के चारा बहाया रहा। चारा कि ना। चली मजा मारी। तहार मदद किया ना बाबू। मदद किया रहा। तो 6000 में काम कहाँ रह गया उचित सर कहने आवा हो? करे ना फोन। तोरे मेहरारू मदद किहन बाबू। हटा गोल बटोर, बटोर सारे गोल। बटोर। बटोर जाई। देखो। नहीं उड़त है। अरे भाई। ए, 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 छोड़, छोड़, बैठ, बैठ, नीचे बैठ। छोड़, ए, भड़वा है। अरे छोड़ लड़का को, छोड़। बैठ, मारे, बैठ। का बरे? नीचे बैठ सारे, नीचे बैठ। काहे बैठे? बैठ। ए, बिल्ली, बिल्ली हमारा सुन सारे, यहाँ बताई। मारे तो मुंह मारे भी एक जन के हम। हे बिलांदाज, चुप्पे रहो। बैठे थे पहले। बड़का साले लड़ाऊ बनाए, ऊपर से गलती करे हो। कवन गलती हमार लड़का गलती बहुत बड़ा गलती तोहर किया है। का गलती किया? हमरे घर में पकड़ के हमरे मेहरारू साथे। कवन प्रूफ है कि हमार लड़का कवन प्रूफ है? हाँ। हम पकड़ेन है। क्या तू पकड़े हो? कहाँ करत पकड़े हो? छिनरई कर रहो, छिनरई साले। हमका बोले हरामी। हाँ। हेलो, सब क्या कर रही रे? हराम का ना, उनका आधार कार्ड, पैन कार्ड, उमा गूगल पे पर लगावा है। हाँ। आधार कार्ड, पैन कार्ड। तो हमें लड़का कितना शरीफ, इतना इज्जत है। जिला जवार में तू साले हमें लड़का का बेइज्जत करत हो। अरे सबके इतना इज्जत को हिम का नहीं है इलाका में, बहुत इज्जत है। नहीं बोल पाते, उन्हें का बोले जाए, का लबर लबर करत थी? ये बताओ हमरे घर में आवे कौन काम रहा? आ इनके सार के इतना इज्जत कब से होई? आवत जा रही है इनके अरे घर में। छोड़ो, उन्हें दर्द के दवाई ला के दे दो तू। हमरे घर में आवे कवन जरूरत है इन्हें सार का? ए, तो का करे इनके यहाँ आवा रही रे? अरे वो है आवा रहन। का? पैसा इन्हें 1 लाख। का? पैसा दिया रहन 1 लाख। अरे सार, तू यही के दिया रहो पैसा। तो पैसा के बीमार रहा तोरे घर? के बीमार रहा रे? कोई ना हमरे घर बीमार। ये घर बनवा कहीं ना तो हम दे दिया ना। तू सार झूठ बोलते, जूतवा निकाल अब हमारा भी बहुत झूठा है यार। हमसे बताइस भैया कि एक जने बीमार रहे और नहीं पैसा देने के लखवा, यही गोरहर की खत्ती दी सी 1 लाख ही। अब देखो, गोरहर की नहीं, तमीज से बात की हो। तब का तमीज से? हाँ, तमीज से बात की हो। यक्के हाथे ताली लागत है। अब्बे पुलिस बुलाई पे बाप पूत दोनों जना लग जाबो। टाइम ना लगी ज्यादा अगर ऊंचे आवाज में बतवाने होता हो। अरे एक बात यार, कान खोल सुन लियो। अच्छा, ये बता दिया। तब पुलिस थाना करे को चुप रह। ये रहा है। चुप रह। कहाँ रही? घर में तू कूदा रहा, नाक कटा दो कुल्लन। अरे तो हे भैया, बिगाड़ू। चाहे बप्पा के दो, चाहे बिगाड़ू भैया, हम ई कही थे। इनके मेहरारू अरे, कहाँ मेहरारू तू देखा तो का? कहाँ मेहरारू बाबू, मेहरारू हमरे ना है, रड़ुआ है ना। अबे बियाह ना का, शादी। सारे को ऐसे, ऐसे पहले भैया सुन, साले। हे भैया, हे भैया, सुन बाबू, हम ई कही थे, का जैसे अबे हमरे सब जानी थे। हाँ। ई बतिया। हाँ। तोहरे मेहरारू करना बेइज्जती हुई अगर पूरे दुनिया में अगर फैल जाई। तो ये बताओ, इन्हें करे के चाही? नाहीं करे के चाही। तब काहे? गलती किहिन। ना, केउ लबर लबर तो मारो दो थोपी सामने। चाहिए का, केउ लबर लबर लेकिन तोहरे में का लबर लबर करे? हे भैया, काव कहित है, तोहरे मेहररुओ का गलती कम नाहीं है वहाँ। हमरे मेहररुओ गलती कुछ नाहीं है। हाँ। हाँ। वो एकदम पवित्र ही। पवित्र ही वो। या, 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 बैठी पवित्र, या। ऊपर कैसे बैठे? नीचे बैठ। नीचे बैठ। हरामिन कहूँ तू कम्मा ना आए हो। हे भैया। मारी नाक काट लिहो। एक्के बेर गंगा नहाई थी ना? अब एक्के बेर गंगा नहाई थी। ना बतवा, चलो। हाँ, दिल बात हमसे ना करो। हे गोबरा, पुलिस का फोन लगाओ। नाही, पुलिस के लगे फोन न लगाओ, आपस में ना लगाओ भैया। अच्छा, तो पैसा 1 लाख हमसे ले लिया जाए ना? रहा दियो, 1 लाख रुपया। लड़वा धरा है 1 लाख। ना दियो हो। चलो ठीक है, हमारे 1 लाख दे दियो भैया, लेकिन हमें लड़कवा के यहाँ बख्श दियो। हाँ, तो बख्श दिया तोहरे लड़को, मगर आज के बाद कह दियो, ये रास्ता भुलाई जाई। ठीक है, ना आई जाई। ये रास्ता ना आई। हाँ। और ना तो हमरे घर के ओर ताकी सार। हाँ। बख्श दियो, लेकिन टीना का मजबूत चाहिए एकदम। अब इस सार कहाँ से कहाँ ले जात? अरे तो सुन, नहीं तो बकचोदी बहुत मारत ही, तो चुप रहो। बख्श साले का माफ कइ दियो कहा जात है। अच्छा, अच्छा, हम समझ ना, पर मेरे बख्श की बात करत हो। 14 बैधा रहबो साले, तो हुड़ुक चुल्ले जिंदगी भर। अकिल नाहीं होई 2 पैसा का। तब चली। अब का करें? का भेज दी? कहाँ भेज देबो? अरे जाए घरे यार। हम परदेस जाए। जा, लेकिन वो का हम 4-5 दिन से वैसे नहीं घरे आवत दिया ना, हम भाई बताइस कि पैसा कहूँ हम अलग दे दिया ना। अलग दे दिया, हाँ? 1 लाख अब देखना है। झाड़ धरा 1 लाख। वरना दिन मजा मारी। हाँ, 1 लाख ले है। तो 1 लाख आओ ले लो भैया जी से 2 दिन। मार सारे, मार, मार हरामी। हे, हे, अरे, नहीं, अब नहीं बोली। ना बोल। पैसा तो इन्हें तो कहते पैसा। नीचे बैठ सारे। बैठ। पैसा सारे तो इज्जत के साथ क्यों खेलबो? ना। एकरे गोड़वा का भयो? अरे, वो गिर परा, चोटाई गया रहा मोटरसाइकिल से, तो सरिया परा है। वो सही नहीं बैठ पाओ। ऐसे है ना, मुड़, बाकी कुल हमार फिट है। अपने मेहरुआ चाहे पूछ लियो, कुल फिट है ओकर। बपवा होती हो बदतमीज है। देखा था। बाप पूत दोनों के घाटे नहाए हरामी सारे। चो, चो, अच्छा, ठीक है, अब चली था। अब पुलिस उलिस ना बुलाओ। अगर आज के बाद कहूँ अगर देख पाए अपने घर की हुआ, तभी जान लियो तू निर्बंस हो जाबो। अच्छा। हाँ, फिर बिलान दास के लहात जाई हमरे घर से। एक बात जाने रहे। हम अइबे ना करब। चली। तूर दिया तार उहो गोड़वा। बैठ। ए, जा। बैठ सारे, बैठ। लड़का का माफ कर दियो, जाए दियो भैया। हाँ, चलो, चलो, निकलो, निकलो, जाए दियो, जाए दियो। अब हम ई कही तो भैया, अपने मेहरुआ का कंट्रोल में रखा करो। जैसे देख के ललचा जाता, खटाई देख के सबके मुंह में पानी आ जाता है। कि ना आओ? खटाई ना हो, रसगुल्ला हुआ, तू पप्पा ना जानत हो, हम चली था। हाँ, जाए दो लड़का। साला कितना हरामी तो लड़का है हो। हरामी ना है, बड़वा पूत है। तो का बहुत दुलार से बड़वा पूत है तो अपने गाड़ी में खोस लियो बड़वा पूत का, दूसरे घरे ना कूद पाई है बड़वा पूत है तो। चलित बा महू तब। चलो ठीक है बिगाड़ू भैया, चलित है, माफ करियो करा धरा। मगर समझा दियो। बहुत समझा। हाँ। हाँ, अब जाए तो कचहरी से सार का घरा में बंद करके। ठीक है? हाँ, जाओ। जाओ। हाँ।